कर प्याज बोलकारत है। प्याज बोलकारत है? हाँ। मुर्गा भैया, मुर्गा। लाए तो ना ये हाथ से। उतार भैया। मुर्गा भुजिया है। तोहार पियजियो ना देखात बा। हाँ यार, जवन आए होता है, वही देखा चाहिए। जौन बोकलवन आए होता है। हाँ? ये भी क्या किया? पागल हो गया का तू? अन्हर ओन्हर है का तू? ओकर सब्जी बना के सफेदा पाती जा रहा है मन। ओकर सफेदा पाती दिखात बा ई। का हुआ? का हुआ? तू बनाई बुलावा है। यार, सफेदा पाती का ही? सफेदा पाती देखता? देखो। अबे चूतिया, ई जौन है। अरे नहीं यार। तेज पत्ता है। का हुआ है? तेज पत्ता। ए, बुढ़बा। तोहरे दादा कब हम खाए रहन। कथरी गत्ता का हुआ है? देखता, सफेदा पाती है ना भैया रे। और का? का तन तेज पत्ता का हुआ है? तेज गत्ता? तेज पत्ता का है? तेज पत्ता। अबे तेज पत्ता। अब पहले का मन का घोचा भैया, ए फलाने, हाँ। तो के पोल्ले भैया है। हाँ। कन्हो बाजार, हाँ। बड़े वीआईपी चाउमीन बनावत है, मंचूरियन राइस, भोजन एक नंबर भैया, आप लोग देख सकते हैं। देखा एक नंबर है, मसाला भूजत है भैया हमारा। एक नंबर भूजत है। एकदम एक नंबर काम करत हैं भैया, कहूँ जरूरत होए। ये दुई नंबर। राधे श्याम सोनी उर्फ पोल्ले भैया, बड़ा फेमस है ना, सांपों पकड़त हैं एकदम। यार, आज बहुत लागत है। और कुछ पकड़ा थे बताया? और साँड़ो छुटा है दो चार। साँड़ गुजरे थे, मार। ए भैया। क्या सांप पकड़ा थे? बिछ खोपड़ा पकड़ा था। अरे? बिछ खोपड़ा। अच्छा। ठीक भैया, सब प्रणाम, नमस्ते बा, राधे भैया। मोबाइल नंबर बोल दे। ए राम। मोबाइल नंबर का हमरा, हमसे मिला है सीधे भैया आप सब। हाँ। 9 बजे उनकर दुकान है। दीपक जौनपुर चैनल है, बताइ देबे। हाँ, और चैनल हमार दीपक जौनपुरिया 62, सब्सक्राइब, कमेंट, शेयर, लाइक, जो कुछ घंटा बजाओ जी। हाँ, ये घंटा भाई जरूर बजाओ।